पहिले देख ली दोनों ओरिया, केहू आवत आवत त नाई ना, केहू आवत आवत ना हुए, तब्बे अपने अम्मा के लगे फोन लगाई। यहू ओरिया केहू नाई देखात बा, चली चुप्पे से लगाई ली। घर में तो केहू न केहू हमेशा आवाजाही लगाए रहत है। मौका नहीं निकाल पाइत कि अपने अम्मा से चोरी चकारी हम बतलाए ली अपने दिला के हलिया, हमरे ऊपर का भीजत बा। चलते ही मैं यहीं बैठ के बतलावे, तोहरे सब लखे रहे, हमरे आगे पीछे केहू आवे ना। अगर मान लिया हमारे निरहू रहू अइहें तो बतावत जाए आए। बहुत रखवारी करत हमार, बहुत, जब से हम ससुरे आए हैं, आज हमें 25 साल गवन होए मार आए होई गवा, आवत जात हमें होई गवा। कबो नहीं ना अपने माई से अपने दिल का हाल हम बताए दी, हमरे ऊपर काव भीजत है। हाँ, ये फोनवा तो निकाल लेहन ब्लाउजवा में से। चलिए अब लगाए ली नंबरवा। हाँ, 9945399100। हेलो, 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 काहे केहू बोलत नाय ना? हाँ बहिनी, हेलो। हाँ बहिनी, हाँ, हाँ बहिनी, बोलत है, बोलत है बहिनी, का करी बहिनी? आय बहिनी, हमार नेटवरवा नाय पकड़त बहिनी। हाँ अम्मा, हाँ, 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 वही कुआना के लगा चली जा, वही नेटवरवा पकड़े अम्मा। हाँ अम्मा, बतलाए के बा कुछ जरूरी बात। हाँ बहिनी, बतावा, कवन जरूरी बात बा बहिनी, और भले यहाँ? हाँ अम्मा, भले है, सब ठीक ठाक बा, हाल चाल बढ़िया बा अम्मा। और बहिनी, लड़िका बच्चे भले यहाँ बहिनी, पतोहिया तोहार कैसी बा? अरे अम्मा, उहे पतोहिया तो बवाले बा, उहे हमरे जीव का नरक भई बा। जब से आए बा भतार काटी, ना हमें खाए के सुख, ना घरे में हमें रहे के सुख, ये से हमारे जीव भी आए के बा। इहे मना कहत कहूँ बूढ़ी भहराई जाई अम्मा। अरे मोरी बहिनी, वो काहे के बहिनी तू मर मराई जाबो? अतनी गरीबी, अतना दुख उठाए ले बहिनी, सास ससुर के राजे, देवरा जेठ के राजे। अब बहिनी अपने बेटा पतोह के जाती बहिनी तू बूढ़ भहराई जाबो। दादा रे दादा, कवन से बात होई गे बहिनी? का होई गे मोटका बहिनी हमरे? अरे मोरी अम्मा, ई पूछा का नाय होई गवा, जवन नाय होई गवा अम्मा, तवन होई गवा। अरे बहिनी, का होई गवा, कुछ बोलब मुँह से? का भवा बहिनी, हमार दमादवा तो भले बाय, का हाली बाय बहिनी गवहिया के हमरे, ठीक ठाक तो बाटे? हाँ अम्मा, भले हैं, लेकिन उहे पतोहिए वाली करत है अम्मा, पतोहिए वाली। मजाल नाय न एक टुक हम बोल दी, सब्जी में नून नाय न कि भात हड़ाहा चुरा बाय कि रोटी पापड़ ऐसे की बाय। अम्मा, यह जान ला जुरते हमार मुँह पकड़ के दाब दिया थे, दुरबुस दिया थे हमका। कहा थे तू आई रहू गौने, तुमसे सब नीके बनत रहा। अबहीं बच्चा आए, गदहरा आए, केहू बिटिया आए, तंची खराबे खाए लियो। अम्मा, एक दिन खाए ली, दुइ दिन खाए ली, अम्मा, तीसो दिन अम्मा खराब खनवा नाही खवात। हम गली जात ही अम्मा, चुचुकी जात ही, हमार दहिया वहिया झुराई जाती बा, एकदम रहठा होई के झुराई के रहठा। अरे या मोरे बहिनी, ओए बहिनी, तो तू अलग ही दुई रोटी अपनी ताई पुआई खाए लिया करा मोटका बिटिया। अरे अम्मा, काव कही, ही जवन बाय तोहार दमदवा भवानी काटा, एका हैया पकड़े भगवती लइके चली जाए, एका लूट के डेहवा काली चला जाए। अरे मोरी अम्मा, कहत दुई चूल्हा ना बारे दियब, जौने दिन अलग रोटी पोई के खाए लेब, फिर बहियाए दियब नैहरे को, वहीं रहू पूरी जिंदगी, वहीं परी गंधाबू लाऊ न तुहका पूछब ना। अरे मोरी बहिनी, तू हैरान ना हुआ बहिनी, उनका हिम्मत ही ना है ना छोड़ दिए, उनका औकात ही ना है ना छोड़ दिए ना, उनका नानी याद दिवा दी बहिनी, मुकदमा दायर कर दिया मुकदमा। तू काहे घबराती हा हो मोटका बच्ची? एका दाव कह दे तू अम्मा मुकदमा, अघाई जाते अम्मा, अघाई जाते, हमें बहुत भूज खात है। और का बताई अम्मा, वो जवन एक ठी बाय अम्मा, हियाँ रामपुर वाली, हाँ। अरे अम्मा, वही सौतिया के लगा जाए जाए बैठा थे, जाए जाए बैठा थे, उ भतार काटी इनका छोड़ती नाही ना। यह जान लिया हमरे जीव के बवाल बनी बाय उ। काव कही अम्मा, हम काव कही, हमार जिंदगिया कारत होई जाती बाय बुढ़ापे में। एक ठी पतोहू के आशा रही, उहो वैसे मिल गए सुकंठी, और एक ठो सवती बाय, वैसे हमार जियरे ना छूटती बाय। अरे बहिनी, बेटवा पतोह वाला होई गए बहिनी गवहिया। अबहीं उनके ई आदत ना है कि बहिनी, मेहनराय छिनराय वाली, मुँह मारे वाली। अरे अब तो उनका शर्म करे के चाही, छोड़ दिए। आहि रे दादा, तबे हम कही हमारे घरा के उठाए लई जात बा। सुनत हा भैया, सुनत हा? ये भतार काटो घरे में नाय बतलाती, हियाँ आए के सिवाने में बतलाती हैं, जानती हैं कि केहू सुने ना। तबे हम कहन पतोहिया से कहाँ गए, इनके पता निशान नाही लाग घरे में। अब तो इनके चुप्पे खड़ा ही हम सुनत ही। पहले तो हम जानी उन्हन ललकी दखिनाही हुए, इनका बहुत भड़कावा थी, भरा थी, तो हमरे दुई जने के बीचे में झगड़ा हुआ मेहरारू मनसेधू के बीचे में। आज हमें पता लागत बा कि जवन है, एके नैहरवे वाले हमारे पूरा घरा बिगाड़त है, पूरी जिंदगिया हमारे एके महतरिये बर्बाद कई दिहिस। कहत तो है, चाहे जवन बिटिया भैया, जो दिन रात 24 घंटा महतरिये से बतलाए, तो महतरिया भरे है ये, और भरे तो फिर घर बिगड़बे करे, परिवार बिगड़े। देवर जेठ इनका काल रहे, देवर जेठ अलग होइ गए, अम्मा बाबू हमार काल रहे, वो मरि गए। अब ये भतार काटो छुट्टा साँड़ी होइ गए हैं। अब देखत ह, अब इनका केहू नाहीं मिला, अब हमहिन मिल गए, अपने मन से ढेर बुराई अपने माई से करती हैं। अब ये देख लिया भैया, अगर हम बोल दी तो का हम खराब है? ई बतावा, गाँव गढ़ी समाज में रहा तो अगर केहू के हारी गहरी कामे आई जा या केहू के मनसेधू परदेस कमाता है, अगर ओकरे मेहरारू के कौनो कागज आए, पत्तर आए या कौनो सर सामान सौदा आए लाए दिया, तो ई गलत आए भैया? एके मतलब कि तू मेहंदरा होइ गया, छिनरा होइ गया? देख लिया कैसे कैसे इल्जाम, कैसे कैसे आरोप हमरे ऊपर लगावत बा। अब्बे एका पकड़ के झटवा उखाड़ के भैया नचाई नचाई यही सेवनवा मारे के हुए और निखड़हरे पीट आ कटहवा डंडा लइके। अरे तो ये बाप बाप चिल्लइहैं भैया, बाप बाप कहत तो है, लेकिन अब उहे नाही करा चाही। मेहरारू के ऊपर हाथ नाही उठावा चाही। मेहरारू के ऊपर हाथ उठाए भैया फिर ना मर्दई वाला काम होइ जात है। लेकिन वही चीज के ई मोटकी फायदा उठावती बा हमरे। और हम काव कही, कई लिए, कई लिए, एऊ भतार काटो काव जनिहैं, अगले जन्म में मरिहैं ना, कौनो इनका यस मनसेधू मिल जाए, जब इनका आँख खुले तब जनिहैं कि हाँ, निरहू रहे, कितना मानत रहे, कितना सुनत रहे। और हमार अक्को घर में चलत ही ना भैया, यही चलत है। ऊंची आवाज में हमार हिम्मत ही ना, ना हम इनसे बात कर दी। और सुना अम्मा, और सुनाई। हाँ बहिनी, सुनावा, सुनावा बहिनी। सुन सुन के अब तो जरे जी हमार सवती भई अंग्रेजी। सुन सुन के अब तो जरे जी हमार सवती भई अंग्रेजी। अरे सेज पे बलमुआ दिए आके वाडर, सेज पे बलमुआ दिए आके आडर, वाटर मांगे हम थमा दिए पाथर, वाटर मांगे हम थमा दिए पाथर, पथरे की मार से डरे जी हमार सवती भई अंग्रेजी। पथरे की मार से डरे जी हमार सवत भई अंग्रेजी। और बहिनी, और बतावा। हाँ अम्मा, सुनो फिर कनवा खोल के सुनो। दूजे दिन सैया सखी मांगे एप्पल, दूजे दिन सैया सखी मांगे एप्पल, हमहू ले जाके थमा दिए चप्पल, हमहू ले जाके थमा दिए चप्पल। याद करके मारे डरे जी, याद करके मारे डरे जी हमार सवत भई अंग्रेजी। और का भवा बहिनी, एकरे अगवा बतावा। हाँ, अम्मा बतावत। तीसरे दिना सैया मांगे टू कप टी, तीसरे दिना सैया मांगे टू कप टी, टू कप टी तोहार खानदान कपटी, टू कप टी तोहार खानदान कपटी। गोड़े में पराने परे जी हमार सवत भई अंग्रेजी, गोड़े में पराने परे जी हमार सवती भई अंग्रेजी। ठीक है अम्मा, रखी तो है, अब जात ही घर का। हाँ, हाँ बहिनी, जा, नहीं केहू आए वाई जाई। हुक्का एस मुँह ना बाओ, कई लिया, कई लिया, कई लिया, जौने रोज ना रहब, वही रोज पता लागे मनसेधू के बुराई के अंजाम तुहे मोटकौ। कई लिया खूब।